आज त तू एकदम हीरो लगत है यार। थू, थू। ई का हो, ऊपरा काहे थूकत हियो? अरे थूकत नाई ही, अरे नजर नाई लागी तुहैं। अरे तू पहिले अपने बचा, तब हम्मे बचावे, नजर गुजर न लागे। हम्मे नाई लागी नजर गुजर, हम करिया करिया बैग लेहले बाटी, तू त कौनो चीज करिया पहिनलही नाई है या। अरे दादा, तुहैं न बहुत नजर गुजर लागाला, मना तो इहै करत तुहैं देखते रही। खूब बतियावा। पहिले तो मोटरसाइकिलिया के ताका, ना तो तू हम्मे ताके लायक नाई रहि जाबा, ना हम तुहैं ताके लायक रहि जाबे। भइल खतम ताक तकौवल कि नाई तहन पाँच के? अरे बाप रे दादा, देखा हुआँ पूरा सेना खड़ा होइगा पीछे। होवे द खड़ा, आज हमन के केहू नाई रोक पाई गइले से। इज्जत पानी चाहत होबी तो उतर जा। ये ललका, हऊ देखा का पहिनले हिन। गोड़वा में देखा वो गोड़वा में, गटइयो में पहिनले हिन। अरे पहिनिहैं नाई, अरे पहिनिहैं नाई। कुल एनके अरवा देता, ये ऐसा नाई मनिहैं। आज हम इनके भैया बोला देई, तब इन्हें समझ में आई। उठा के डंडा मरिहैं वही घर में बंद कई के, तब कुल भुला जइहैं। आज हमन के केहू नाई रोक पाई, काहे कि हमरा लग मोटरसाइकिल बा। नदिया गाड़ो बिलराऊ दहिजरे पुताऊ नहीं, आजुओ तुहैं रोकब। हम रोकब हम। हाँ, हेलो, कहवा तू कहाँ है आ? कहिया आइबा तू घरा? तोहार तो अजबा लीला बा। जब कमाए न जा तो ताना मारबी, और जब कमाए चली आवा तो दुइये दिन में मोहा जाली, बोलावे लगेलिउ। देखा, हम तुहैं मोहात ओहात नाई ही। अरे जवन तोहार एक ठू बाटिन, अरे जवन तोहार बाटिन एक ठू दुलरिया बहिनी है, वनही घर भर के परेशान कइ धइ दहले बाटिन। ऊ का करतिया? अरे ऊ जवन जवन नौटंकी करत हिन, आज ले त हम देखले नाई रहली अपने जिंदगी में। अब हमसे नाई बर्दाश्त होई, जान लिहो। अरे अब हम नाई कुछ बोलब ओन्हे, तू ही अइबा, तू ही ओन्हे समझायो, बतायो। आ जो कुछ बिगड़ी बनी तो हम्मे ना कहे, बता देती है, हमारे फोन करके हम बता दहली। हाँ। ठीक बा, ठीक बा, हम आवत ही बिहान। काटा फोन। हे ललका हे, आवा ना, ऐसा नाई मनिहैं, हे आवा। दखिनहा, तू आगे जा, तू आगे पहिया सम्हारा। अरे जीजी, हमरे नाई इतना जांगर बा दादा, हम अकेला रोकी पाइब उनका मोटरसाइकिलिया? अरे जा, भला भई तू, हम पिछवत बाटी नाई। जोर लगा के हैया, हिचा ललका, हिचा हम्मे। जा जीजी, तुहैं केहू हिंच पाई? हे हट जा सब जने, ना तो हम चढ़ा देम, बता देथी। हे जीजी, हे जीजी, अरे दादा, कहूँ चढ़ा ना दे हो जीजी। अरे कैसो न कैसो एन्हन पाँच के रोके के बा त रोके के बा। जबले नाई आ जात हन झिनकुआ के बप्पा। नाई त कहिहैं कि रहि के यही रोक नाई पावत रहली हक, समझा नाई पावत रहली। भौजी, हट जा। ई तोहर भौजी लोगे और दिमाग खराब कई दहले हिन। यही नाते तुहें कहिला कि चुप्पा से कहूँ आवा, त तू बोलैबू यहीं घर ही। अब का करल जा, कैसे चलल जा? देखत ही आगे पीछे घेर लहले हिन। मोटको हला लठिया हला, हला। नाई अम्मा तू बैठल रहा, हमार हथवे काफी बा। ये जीजी सुना, कौनो साइकिल नाई हो तोहार हथवे काफी बा, मोटरसाइकिल हो। जो अब चलावे लगिहैं ना, तोहार हथवा नाई काम करी, मोटरसाइकिलिया तुही लहले चल जाई। रे चुपाई लाती तू। स्टार्ट करी का मोटरसाइकिलिया? अब देखा डर के मारे कैसन भागिहैं। हाँ, हाँ, करा स्टार्ट भर करे, देखेउ का करत हिन सब जनी।